मैं जादूबाज हूँ, मैं पीने वाला जादूबाज हूँ। अरे जो पीता साकी शराब सुख का, अरे पाना ना चाहिए। मैं एक नंबर का दारूबाज हूँ। अरे, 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 का रे, दारू पिए है का रे? हाँ, पियत ही। दारू पिए ही है। का रे, त ये रोज दारू काहे पियत है? अरे दारू न पिए, दारू में ही पूरा जमाना है, पूरा गांव देश दारू में जुटा हुआ, मैं दारू नहीं पीऊंगा? अरे बाप रे बाप, का बताई? का बताऊ बे? तो बाबू है, कसाई है लालू, तू का बताऊ बे? तो हम रोवा समझी थे, तू का हुआ है? बाबू साहब कुछ नहीं है। तू बाबू एकदम गले तक मोटरी है। हाँ? तोका माने हम कुछ ना समझी, तू हमार रोवा है। अरे, ई तो पगलाइ गया। अरे, पगलाइ का हुआ है ये? हट चला जाए। का बताई, एक्कै लड़किया हमरे इहे रहा है, ये ससुरवा के नतिया एकदम जेवन है कि नालायक निकल गए। अब का कहबै करी हम, बड़ा मुश्किल भा। नालायक कौन निकल गए? मनई नचा जाए अपन। जाओ, घर आओ। हम तो तुमसे मतलब नहीं है, तुम हट जाओ यहाँ से। अरे, ई तो हमार बाबू मानू, बाबू माटी में मिल गई राम, अब का बस करी हम? माटी में मिल गई। इज्जत हमार माटी में मिल गई। चारों ओर समाज में। अरे घसेटुआ। हाँ भैया चहेटू। ए का हेरत है खेतवा में जोतल के? अरे हे भैया चहेटुआ, हमरे बाबू काल बन्ने बन्ने मारे रहन हैं, कहन कि कुल इज्जतिया माटी में मिले दी है। वो हेरत है भैया ही में। एमे हेरत है? हाँ, ये इज्जतिया हेरत है, कहाँ कुल माटी में मिले दे, ये हेरत ही है। मतलब तोहूँ पगलान ही है हमें लागत। अरे भैया का पगलाना है, हमारे बाबू कहे ना कि इज्जतिया कुल माटी में, माटी में हेरत है, कुल खोद खोद है इज्जतिया। कोई बबलो देखे नहीं का खोद हेरत है हमें? अरे वो तो कल ही इस पगला है, मारत है हमका राजू, कहन कुल इज्जत माटी में हेरत है, हम माटी में हेरत है, यहाँ पर हम इज्जत। राजा।